तो गेटवा खोले होतिन भौजी। अब पता नहीं भाई, अब ताला नाहीं मारे रहिन, अब कहाँ, कहाँ ना जाने भगवान, हम नहीं जाने। घरे में कहते चला जाओ, आवाज एक्को जिन निकाले, और हम दरवाजा बंद कर देते हैं। यह मीशो पे अच्छा दिखावत हैं। ये तो और फोन कइ देत ही। हेलो। हाँ सुमन। का भा, केथा बिना अबही फोन कइ देहा? ड्यूटी नाहीं गया है का? ड्यूटी का, हम आवत ही घरे रक्षाबंधन पर। का करे रक्षाबंधन पे घरे होबे बिना मतलब का? अरे साहेब छुट्टी देहे हैं, आवत ही घरे दुआरे अपने। नाही आवा जिन, आवे का है तो रक्षाबंधन बाद आया। अरे हम स्टेशन पर बैठ के गाड़ी के इंतजार करता ही। टिकट उकट तो ना लेहे बाटे अबे? टिकट उकट हम कटाई। हेलो, हेलो, पूरी बतियो नहीं भे। जा, स्विच ऑफ होइगे फोनवो। रोके तो वही देखा मानत हिन कि नहीं मनतिन। वैसे ना अइहें ठीक रहे अबे, का करे अइहें अबे, अबे ना यहाँ कम से कम खर्चवा कम लागे, नहीं आए जइहें तो चला उहो 2-4-6 हजार के नीचे जा। चली कुछ काम कर ले। दुलहिन, ए दुलहिन, अरे हियाँ आवा तनी से। का बा मम्मी? कहत बाटे दुलहिन, रखिया त न बीते, गुड़ुई त बीत गए। तोहरे बाबू 2000 रुपया भेजे बाटेन। कहेन कि अइहें बहिन बिटिया तेउहरवा का धोती कपड़ा लागे, त ले आवा, वैसे जाई धोतिया वोतिया लेत आई, तोहरे बुआ हरे अइहें। अच्छा। और ओकरे बाद हमार आधार कार्डवा लेत आवा। रखिया के बड़ी भीड़ रहे, पैसवा 2 दिन पहले निकरवाइ ली, सही रहे। हाँ, हमहू के तो राखी बांधे जाए के है। हाँ, वैसे तुहू खोज जाए लै लू, अपन खर्चा बर्चा। अब बुओ हरे के लेत आई, तोरे धोतिया ओतिया अइहें, मान ले, तो ई लगते धोतियो लेत आई, ई लगते जौन अटे सब लेत आई, आपे लै ला खर्चा बर्चा जा, ओकरी बाद ना उनके चाची के तोहरे लेहे ही पैसा 500 रुपया उनके देइ के बाटे, लै जाई दे आई, नहीं तो मांगे लागब कबो हारे गाड़े तो देइहें ना। समय से भाई लाए रहे हैं, समय से उन्हों के लौटावे के चाहिए ना। हाँ, दे दे समय से, नहीं बाद में मिलबो न करे दोबारा कबो। हाँ, जरूरत पड़े आधार कार्डवा लेत आवा। ले आवत है। जाई लेत आई। ले आवा जल्दी। अब केहू के समय से पैसा लाए रहा तो समय से लौटा दे के चाही, नहीं अबहीं न देबे तो के दे फिर? ले। जात ही लइके आवत ही, अबहीं हम दुइ ठी लेत आउब धोतिया, एक ठी बुआ बरे लेत आउब, और एक ठी उनका बरे, नंदियऊ बरे। ठीक। रहू घर आई। जल्दी जल्दी चली आवा छोटका। दीदी, हमका तोहरे नैहर में चले बहुत शरम लागत बा। के शरम छोटका? चली चला हुआँ देखू, हमरे छोटकई भौजी के हियाँ ना बहुत खाए पिए के मिले। पिछली बार ये आए रहे तो उ मिठाई बढ़िया वाली कलाकंद मंगाए रहीन ही। चल, अबकी उ फेमस भा है काजू कतली, कही जान काजू कतली मिले, चल। अरे ओकर त हम लइके चलत ही। और पिछली बार ये जानत हू खीर बनाए रहीन ही और पनीर बनाए रहीन, खाए में मजा आइ गे रही ही। चला। हमरे छोटकई भौजी बहुत नीक हियाँ हैं। छोटकई भौजी? हाँ। अच्छा। तो का गाड़ी का इतना ही? काय बुक के दे तू टमटम? लिया तू आप ये बुक हम। अबे अम्मा, अउबे ना भइन, इतना टाइम होइ गया। पैसवा पता ना निकलत ना है ना का, जो इतना टाइम लागत है। का निका बहिनी है? ए भगवान, बड़ी महंगाई है, यह जान ल्या। देखे में न कौनो कलर में, न कौनो केथऊ में, मुला हजारन रुपया त लगभग लाग गए। अब का बताई, अब मुला बहिन बिटिया दुआरे आवे, वैसे साल भर एक त्योहार आ, अगर उदास होइके जात ही मुँह लटकाए के हिरास के, तबो ना नीक लागत। अब भाई चाहे खाई चाहे ना खाई, चाहे हमरे रहे पहिरे के चाहे ना रहे, मुला बहिन बिटिया के तो देहिन के परे ना। ए दुलहिन, दुलहिन। का मम्मी, कब आऊ? कब से तोका लखत हई। का करी जानतिया, हजारन रुपया इम लाए खाइस। नीक तो है सड़िया। अब एक ही तोरे नंदिया उ लाई लइहैं, एक ही तोरे बुआ लाई लइहैं। जेका दुलहिन चार चार पाँच पाँच ठी खरीदे क होए, ओके का हाल होत होए। हमरे एक ठी बिटिया, एक ठी नंद, हमार खरीदत ही हाल होइ गया। 1000 रुपया के लगभग लाग, 400 रुपया के यही वाली है। ई जवन न देखे लाए न सुने लाए। अइया 500 रुपया का है। जानतिया? कौन केका देइ के है फिर? अरे अब जवन जेका समझू दई दुहू। अब एका बुआ के दे देबे, एका दीदी के दे देबे। हाँ, दई दुहू, जेका मन करे लइ जाए, एका सब धरा, हमारे आधार कार्ड हुआ धरा, हम जात ही उनका पहिले पैसवा देहे आई। जा दे आवा। हाँ, लइ जा दे आ, धरा। हम जाई पैसा उनका पहिले दे के आई, नहीं सब चुक जाए पैसे। कहे टमटमे वाले के सारे का कि हमरे तिराहा पे उतारे, हरामखोर, लेकिन इतना रद्दी रहन, 10 रुपया बचावे बिना, कहिस भैया यहीं उतर गया, ऐसे सोझे जा। देखा ता जौन बारिश भया है साला, छेछुआ लेदर हो गया है। अबकी लेकिन बारिश तो भाई लागत है, लेकिन मनई धान ओन बहुत कम लगाए हैं, सब एकदम चौमसे पड़ा है, पता नहीं का हो गया है। सोचत हई पनिया निकर जाए तो बर्तनवा उर्तनवा धोई, निमसतै नहीं बाटे। कस दीदी? कुछ ना बहिनी, हम गड़वारा गए रहे हैं, बरसतै की देखत गया। का करे, हम तो जान ले आज कौनो काम नहीं करे, ऐसे खाए बनाए के ऐसे बैठी है, लखत है निमसे भगवान। तो चले बासन उसन अब जानत यह परवा के राखी है, हम कहे सब बहिन बिटिया आई हैं, मालिक 2000 रुपया भेजे रहेन हैं, गए निकरवाए के ले आए हो, और दुइ ठी धोती लीन। अरे खर्चा तो लगबई करत है। एक ही नंदिया बरे लीन, एक ही बिटिया बरे लीन, एक ही 400 के लीन, एक ही 500 के। महंगाई तो हइये बाटे, का करे? अब लागे हइये देइ के, हम अब तो उहो जानतिया साया ना लीन ही। हाँ। साया ना लीन है, वो धोती दुइ ठी ले लीन, चलिए। अच्छा, ई बतावा, धोतिया के सथवा बिदाइयो तो लागे 100-200। लागत है तो हइये 100-200 का, मनई 500 दई देत ही। हम ले बहिनी जानतिया, ले आप 500 लाई ले, अब 500 रुपया रहे। रहाई दे जानतिया दीदी, कई ले आप रखिए तो हमका दिहू बाद में। काहे का बहिनी, देहे पाप देहेन कटत है, जानतिया कि नाही? अबे जरूरत ना बाटे, हम धरे यही साड़ी ओड़ी, उहे होई जाए हमारे। तू आपे रखे रहा, आपे कइले अपने दुलहिन कबे देबू लेबू। अरे 500 अब उनका दई दे, भाई जइहें बान्ही अइहें, अब का करी? अरे तीन चार ठी भाई यहाँ, कहाँ 500 रुपया में होए, जानती है? अब त्योहारवा बरे तो भेजे रहेन हैं। नाही, त्योहारवा तू आपे कइले, हमका दई दू त्योहारवा बाद। त्योहारवा बाद ना रहे तो फिर महीना 2 महीना बाद ही देबे। चला ठीक है, कौनो बात नाही। मुले रखिए, बाद ही दिहू हमका। हम तोहरे बरे परेशान रहे, हम कहे भाई देखा बहिन बिटिया यहाँ लग जाई दे आई, केहू के समय से देब तब तो मिले। अरे हमरे कौन चीज की कमी है, हम यही तोहरे कर्जवे से हम बहिनी बिटिया के ना देबे लेबे, जानती है, हाँ? चला ठीक है। आहे। हे, तोरे परदेसियो आवत हाँ हो? नाही। हाँ। ए ना वहीन। आहेन का मटियावत बाटू बहिनी, का हम देखेन ना आए ही? अबे तो वहीं बतला रहे, कहेन कि मतलब काल हाँ, हाँ। संझवा की। हाँ। तो कहेन तो अबे ना आऊ, कहेन छुट्टी है, हम कहे। अरे आवत हाँ का, तू तो बहिनी गजब आँखी में धूर डावत गया। का है ना त्योहार है, का तो ये जाई बहिनी घरे ये त्योहार आ भाई अकेले बहिनी है, राखी ओखी बांधा, हम चलत ही फिर ना। चला बाद में दे देहू। हाँ, ठीक है। अबहीं लइ ले नहुस पैसा, उहो खर्चा होई जे। मान ला कहाँ चोराए छिपाए के धरब, देखबे करिहे तो कहिए धरे हैं और नहकार जाए ना कि रखे यही पैसा, ना रहे तो ठीक है। आवत हैं तो आवे, गोड़ हाथ धोए के चौके बैठे हैं, जाते हैं अंदर। कुर्सी उर्सी आई हैं, यहाँ पे बैठी हैं, ते बैठे। आवत हैं हुंडी बोदरा लेके, का जानी का। चला आया? कहे तो तोसी आवत ही, खुश रहा। खुश रहा। और कहे कि जिन आवा ना, तो कितना भी ना चला आया। जब टिकट निकल गए, तत्काल टिकट निकाले, 800 रुपया टिकट रही, का करी ना आई, छुट्टी आए, साहेब छुट्टी दे यहाँ, साहेब माँ बहुत नीक मनई रहन, लेकिन हाँ, ट्रेनी पे जौन लोचा है साला कि जान ले, इतना कर दिस, इतना कर दिस, हमार पैंट सैंट सब अपने सारे निकाल रहे हैं। हाँ, तो ये निकाल के फेंके चला आए होते। एका फिर पहिन ली, बैगिया में तो निकल ले रहे ना, पहिन ली जल्दी से। और ठंडा या का हमरे बिना लाए बाटे? ठंडा का होए, पानी सानी होए ये, और का होए? तोका पता नहीं है का बा? अरे पानी ना भैया, बोतल में और का रहे? और जब हम कहे कि रखिए बाद आया, तो नहीं तोरे समझ में आए? अरे तो का करी, जब सब प्लान हमार बन गवा, अब आ गया, अब 2-4 हजार खर्चा बढ़ाया, हम कैसो निमरे पतरे अपने निमटाए दे। अरे त्योहार एक बात क्या बिटिया बहिन नहीं है, 200-400-500 खर्चा हो, का किला उचर गया है? किला ना उचर जे। तो फिर? आदत उनके खराब हो गया है। अगले दाएं आ रही बिट्टी हमरे ना, पाई गई नीक नीक बनवा खाई पकौड़ी सकौड़ी। अब की हम लेकिन पूछब ना। अच्छा, तो आज सब जनी सहूर इतना बिगड़ गया, इतना बिगड़ गया। बताओ, बिटिया बहिन ना होती थी त्योहारे। बिटिया बहिन ना आवे। अरे, उनके किया ना आ सकती, छोटकनो जन, बड़कनो जनी किया। अब जहाँ उनके मन का यही है, उन्हें कौन दिक्कत आ तो होगा इतनी बड़ी? हुआं ज्यादा ना टिकी है, यहीं भाग, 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 भाग आई हैं। पानी दाना नाही पूछे के ये दुनिया बखेड़ा खड़ा कर दी हुआ उते मान। बखेड़ा खड़ा कर दू। आए हैं जावी घर में बा पानी दाना पियत तो आए बाटे। अरे घरे पहुँचे के बाद एक गिलास पीने तो दूसरा ओके बात हो। हाँ चला जा नहा धोआ पहले। अब पनिया पी ली जाई नहा धोए। अरे मोरे माई थक गए आवत। भौजी, ए भौजी, निकल आवा घरा से। अरे बुआ, कब आओ? अरे अबे तुरंत अउती नहीं दुलहिन, और ठीक ठाक यहाँ? अब की आवत रहे कहीं सब पूरा खेतवा तो काहे वैसे न पड़ा है वो? खेतवा वैसे पड़ा है तो लैला खेतवा तू सब बोवा जोता ना, तो का दूसरे खेतवा की चिंता ना है। परदेस छोड़ा है। आग उगलत या है ऐसे, न जनी का करे मनम चलता है। रक्षाबंधन साला अबे 2 दिन बाद है। वाह, लागत है आ गई बहनी मोरे तोरे। आवाज आवत ही है। आवत ही है, तो का अब आवे क्या? चौमारे घरे में कहते चला जाओ, आवाज एको जी निकाले। और हम दरवाजा बंद कर देते हैं बहरे से। आप देखा। आप का देखा? आप सहूर देखाए यहाँ। इनका ना चिंता है। इन हमरे छोटका आहिन। अच्छा। इनके भाई आए ना, आए ना अबे कमाए के, सोचिन हमरे हियाँ चली आवे। नमस्ते बुआ, खुश रहा। पानी वानी लाई बुआ? नाही, पानी वानी जिन लावा, पियास ना लागा। कहाँ गई भौजी? गए यहाँ हुआ चाचे किया पैसा दे, उनके उधार लिए रहे। अच्छा, आवत होइहैं ना फिर? हाँ। चली आवे, रखिया उखिया दई दी तो जाई। अब ई दिन आई बा, 4-6 महीना हम बाहर चला गए, सोच ला मनई आवत है, दीवार केवाड़ा बंद हो जाए घरे अब के। शांत रहा, हल्ला ना मारा। और चल के अंदर केवाड़ा बंद कर देते हैं, वहीं बैठा। अब भाई देबे खाना वाना। उठा। बहुत लुगुर लुगुर तो जिन करू। अहो का तक उठ जाना, फालतू चिल्ला भी। नहीं, ये जनमो के अथी आई है। अब भाई पहुँची है यार। कुछ खाए पिए पाए है? अब खाई खाए लाग बा, लेकिन अकेले ते सब खावे। नहीं, हम बाटी। हे हो, दुई जनी आए बाटिन। अपुआ त अपुआ आए हैं, चार हाथ पगहा लइके आए हैं। आए रहब कि ओनही खियन लइ दइ के जाब। कैसे बुआ दुबराए जाती है? कहाँ हम दुबराए जात ही दुलहिन, हमका लागत है तू दुबराए जाती है। नहीं, हम तो सही नहीं, ऐसे नहीं तो हम हमेशा से रही। अरे पिछली बार यार है तहार गलवा अलवा एकदम निकला रहन ही। नहीं। सब अंदर घुसुर गया बा, बतावत यहा। कुछ खातू पीतू है ये ना? और भौजी कैसे आहा? ठीक है हो, भले चली आऊ, जानती है, 2 दिन त्योहार है, कम से कम बहिन बिटिया रच के देखाई है तब घरे। हाँ, तो घरे रहबे ना हो, कतो गए रहो, तुहिन का लखत रहे भौजी। अरे जानती है बिट्टी, उधार पैसा ले रहे उनके देवरनिया से, छोटको भौजैया उस तोहरे। अच्छा, हाँ, हुआँ जाए के है बे रखिया बांधे। हाँ, तो उहाँ दे गए रहे, उहाँ लेबा ना आए भाई, कहीं नहीं कि जोन अटे खर्चा हो जाए, हमरे पैसा के थोड़ी दिक्कत ये है, हम सोचे मान ले बहिन बिटिया आई हैं, त्योहार एक लागे भाई, गए तोरे भैया उ भेजे रहे न 2000 रुपया, हाँ? निकलवाए के ले आए कपड़ा लत्ता सब आप पहले आए। पिए एक दो बिट्टी का। अरे भौजी, पियास ना लागी है, जाते ही छोटकी भौजी के यहाँ पीबे का। चला ठीक है, कुछ बनाई डावा, सहीने वहीने बनाई डावा, आज बुआ आए हैं तोरे दाल ओल भेज के। नाही, रहे दे भौजी, छोटकी भौजी बनाए होइहैं, वही जब खाब पीबे। अरे तो भाई, हमहू बनवे के चाही ना, अब उनके भरोसे हम थोड़ी रहबे। अरे बनवत हिन हर बार, ले हम रखिया मिठाइया लेके आई, ले ले। अब जात हिया उनके खिया का? हाँ, जात ही उनके खिया। सड़िया उड़िया लाई? नाही, अबे जाए लगिहैं तो। रहा है तब दुलहिन, जाए लागत तो लाई लेबे। हाँ, जा। चला। चला दीदी। जा। ले बान्ह ले, एक ही तोहरे बरे लाए होइहैं, भैया इनके परदेस में यहाँ। अब एक ही हम बान्ह लेई। उनका हाँ? रहाई दे, बान्ह देइहैं, बोलही तोहरे बुआ बाँधि अइहैं ना, तो वहीं कह दे बाँध देइहैं। लड्डू लाए हैं हो, बढ़िया है, सूजी वाला लड्डू अच्छा लागत है। चला, अब वहीं अइहैं तो कह देबे, कम से कम रखिया बाँध दे, धोतिया दे लागू तो कह दू बुआ रखिया बाँध दिया ना। दे दिया। चला ठीक है, ले ले जा धयावा। अब हो जाए, अब बनाई लू संझक दाल और भेज रचे सहीने उहीने बनाई डाउआ। ठीक है। रच के आराम कइ लेई हमहू, थक गए दौड़त दौड़त, अरे मोरी माई रे। दीदी, पनिया काहे ना आती? अरे छोटका जानू, अब इहाँ गुड़ उड़ देतिन पानी पिए, चला हुआँ उ छोटकी भौजी के यहाँ हुआँ बढ़िया देतिन मिठाई उठाई। चलो ठीक है। भाई मन खराब होइ जात गुड़ उड़ खा ले तो। गेटवा बंद है केस भौजी घर के? भौजी, भौजी। का भा दीदी, केहू निकलत ना बा? केहू बोलत तो आहा, लेकिन निकलत ना है ने। केहू खांसे अंदरवा होइहैं भौजी। अरे भौजी, ए भौजी, बोलती ना है ना छोटका। खांसे का आवाज हमको सुनात है, लेकिन दीदी। हाँ, सुनात तो हमहू कहा, कतो अगर गए होतिन तो ताला लगाए गए होतिन ना। हाँ, ऐसे थोड़ी ना खोल के जाती। का करी भौजी, भैया? केहू निकलते ना। केहू निकलते ना ना, चला वहीं दे दी ना हुए। चला, हाँ। भैया ना ना, भौजी। अरे बड़ी जल्दी सोई गऊ, अबे गबे भए। अरे वैसे यहाँ उहात रहे, अबे कहाँ सोए, अबे तो जाती नहीं है, एका हमहू जानत है। का भवा? अरे उन हइये ना ना घर है भौजी। आए तोरे भैया हुआ तो आए हैं छोटकऊ। भैया आए हैं? हाँ, अबे पैसवा दे गए रहे तोरे, मतलब लगा जब पहुँचे हैं तो वो पैसवा दे गए रहे हम। बोलावत रहे भैया को, दो तीन ना बोलाए, सुनबे ना भैन। लागत आ गए हैं राखी ओखी बांधे। अच्छा, ताला मारे होइहैं फिर? नाही, ताला ना मारे। लेकिन दीदी, खांसे केहू का आवाज आवत? ई सुने होइहैं बिट्टी छोटका, खांसी आवत या उनके, कऊ दिन से जुकाम बुखार पकड़े बाटे। पता ना है, हमका ना पता। ना होइहैं घर में, अगर होती तो गेटवा खोले होती भौजी। अब पता नहीं भाई, अब ताला ना मारे रही ना, अब कहाँ हाँ, कहाँ ना जाने भगवान, हम नहीं जाने, जानतिया कि नहीं। गए होती तो ताला मार के गए होती, लेकिन दीदी। अब पता नहीं भैया। पता ना, जाए दे, यहीं दे देते ही मिठाइया उठाइया। हमरे खियाँ दे देबू? हाँ भौजी, तोरे खियाँ दे देते ही, यहीं दे दी। जहाँ तक कहे राखी बांधे गए होइहैं। चला ठीक है भाई, दे देबे करब, काहे ना दे देब, का हम खाए लेब का? एका उनका दे के है? हाँ, उनका दे दियो। चला ठीक है। हइये ना ना, नहीं हम दे के जाए। तो चली जाबू, रहबू ना, दाल ओल भेवाए है सही ना बरे हो। अरे भौजी, बूढ़ा हमरे कह ना पौती, नौ दिने धान निरावे जात रही, मेड़ो गिर परिन ही। हाँ? घरे भैंस वैस यहाँ एक तो बहुत काम रहत है ना, तो ऐसे ना जा सके, मतलब रुक ना सके। दो चार दिन से ना भगवान बहुत बरसता, वहाँ कुलकाई ऐसे दुअरवा मोहरवा पर जात है, ऐसे लागत है कि जान ले हमारा गोड़ हाथ टूट जाए। अब का बताई, दाल साग भेवाए बैठी है सब संती, अब तू चली जाती है, हम मनबे न करबू। अब का करी भौजी, खाऊ बढ़िया का, ई बिना हम 2 दिन पहले चली आई बांधे, हमरे कुआं आवत हिन बांधे नंदिया उहरेन। ए दुलहिन, सड़िया लेत आउ तू हो, बुआ हरे तोरे घरे जात यहाँ। कहत हिन कि वैसे चला जात हिन, हम आई थी राखी बांधे तो अब ई बिना 2 दिन पहले चली आई। अब बिटिया उ कहत रही है, बुआ आई है तो मिलब, बुआ आई है तो मिलब, बुआ 2 दिन पहले से आके चली जात यहाँ। अब वो यहाँ अकेले ओनहु दिन भर में भागी हैं। अब का करी भौजी, समझा करा। बुआ चली गई है कहाँ पहले? या चली जात यहाँ, देखत तो उनके घरे गई ना, जौन की आए बाटिन, तोरे चाचा वो आए बाटिन। और केवाड़ा बंद है, है ये नान भैया। कतो गए हैं दुलहिन शायद उन सबे। चल पहिले के ले तू ले लिहू पहिले। अरे। हाँ। पकड़ा झुलवा छोटका। अरे, तो अभी धरवा तो नहीं था। जा, जाए भी। बुआ गोड़वा धइ लिया, जानती है। धइ ले गोड़वा, अब जात यहाँ मनबे न करिहे, तब का करी भैया? बुआ फिर आऊ, हाँ? हाँ, फिर अउबे, काहे ना अउबे, दुलहिन। ठीक है, चलत ही भौजी, हाँ? आ जा, अब का करी, रहबे न करबू त। अब घरे बहुत काम है, नहीं तो करी। जा, चली जा। हाँ, न ले आई मिठाइया ना, ई आटा तोरे चाची के दे दो। हाँ? ठीक है। हाँ। ये तो काजू कतली है। ई का बा दुलहिन, काजू कतली? अरे, ई बहुत बड़ी मिठाई है, महंगी मिलत है। हाँ, डब्बो बड़वार है। हमका एक दाई मन में हमरे आए है, मुला हम कहे जाए दा, अपने घर त लड्डू लाए हैं। ई काजू कतली है। हाँ, ई महंग मिलत का? बहुत महंग मिलत है, हमरे सबके बस के बात ना बाटे का खाब। अब भाई वो बड़वार यहाँ, हम भाई गरीब ही, हम पतरन बाटे, वही हिसाब से हमका ले आइन ही। आ जौन कि वह देखा गइन, पानी पिए के ना पाइन, कहत यहाँ केउ हइये नहीं ना। हमरे रंजला, हमरे हम पूछे तो यहाँ पीबो ना भइन, बिना पिए चली जाती हैं। अब कहे वहीं देवरान जेठान लिया ही बुराई बेइज्जती होए भाई, का जनी का दे, का न दे। हो सके, हाँ? छान पनिये हमरे खिए पौतीन, ते बरे उनका वही हिसाबे लेके आ, उनका दे दू, देखू एका खोलू जी ना। ठीक है। ले जा। दे दू बनाई के। ना हो, अब की टमटम कइ ली जाए छोटका। हाँ, चलो, रास्ता में देखा मिला। लेकिन दीदी, तू बखाना तो अपने छोटकई भौजी, लेकिन बखाने वाला काम तोरे बड़कई भौजी करे हैं। का बखाने वाला काम करे हैं? छोटका वो रहिन ना, छोटकी भौजी नहीं, बहुत, हाँ? करतीन। और रही नहीं दीदी, तू मानत ना या काहे? और तोरे बड़कई भौजी देखे सहीना भिगोत रही, तोका पानी पिए के दीन, साड़ी दीन। अबही छोटकी भौजी सेवा पानी करे होती ना, तू नहीं बखनतू। आज रहिन ना, राखी बांधे चली गई होइहैं, नहीं। तू मानत ना या, लेकिन और रही नहीं घरे में, खांसत रही, हम खुद सुने हैं। नाही, नाही रही। मानत ना या लेकिन। छोटका, ए छोटका, ए छोटका, अरे मिठाई ले लिया, मिठाई ले लिया। ए बहिनी, तू तो जौन अटे केवाड़ा बंद केहे बाटू और आ रही नहीं बिट्टी। का जनी, हम तो जानी नहीं पाए। तू ऐसे न जान पाबू, हन ल्या, पकड़ा। बताई, बहुत कुकुर में परेशान करत है, नहीं दरवाजा बंद कर दिए रहे हैं। चला ठीक है, पकड़ा, आपे मिठाई पकड़ा, राखी पकड़ा। और हम कहा थे रच के आखिर बतावे ना आवे पाऊ। के हम बतावे आयो, खुदे बिट्टी आ रही, 10 मिनट तक खड़ी रही मुहारे के, पकड़ा। अच्छा चला ठीक है, मिठाई फिर चली गई। चली जावे करिए, जानती है तो वो रहती नहीं, उनके पास इतना समय ना रहता है। चला, लेकिन तोका बताए देख रहने का आखिर जानती है। अरे हम का बताए देबो, वो खड़ी रही, बताओ तो केमाड़ा पीटत रही, 10 मिनट तक बताई नहीं तो। का जानी, हम तो जानी न पाए बहिनी, कि नहीं हम काहे बोलित की। ई सब होशियारी धर्म बतावत यह बोली ना पाई। तो मार तू, कबू ऐसे करे ही कि आज करबे करब। होशियारी त लगउबे भए है। ई अटे दिमाग, न पैसा खर्चा भा, मिठाई चल के आई है। या देखा, मिठाई चली आए, खर्चो से बच गया। लइका हुरा धइले। का करी हम? काजू कतरी है दीदी तो। अरे चाहे काजू कतरी हो, चाहे फाजू पतरी हो, का करी? बहन बिटिया आइन बंद कइलू केमारा, मन ओलिया या हमका सब चली गई, कौने काम कई भाई अब? अरे खा, और कौने काम? लइया तो हुरा धइले, हमका ना चाहिए। अरे रखिए बाने लिया चलबे। कतौ न जाबू, अब यहीं गंधा। जब वो सबे नाही हमरे बांध के गए, ले घूमत या तू घूम। अरे हमरे भैया, अरे लखत होइहैं ना। लखाए दे, इसे कटारे से लखाए। ई तो कोनो बात नाहीं भाई। अब ऐसे बात हुई, तू ही लायक है ये यहाँ। का उही लायक है? तू ही घरे रहा, ले ला ये जो ना काजू कतरी जा बैठ की है, अगरबत्ती सुलगा ला खाई है। जा लइया भागा इहाँ से। काहे इतना रिसियान बाटे? जब वो सबे हमरे नाही बान्हिन, त हम तोका कैसे बान्हे लियाई अब? अच्छा, हमसे गलती होइ गया, बेस ना करब। अगले दाएं ये राखी के तो ना बंद करब। करा, तू ऐसे न करा। लिया चला अच्छा हमका। हम कतौ न जाब, लइया खाइए। पैसा उ नहीं ना। अब ओकर बदला लेबे, अब बताओ ते हमसे गलती होइ गई, ले हम कान पकड़ लेते हैं, अब ई ना काम करब। नहीं, अबे और एहसास होई। अगले साल तक एकदम ठीक रहबू। तो जाऊ बान्हे। ला बांध दी तोहरे। तू रहा, हम बांध लेबे, हियाँ लावा। ओका लइया खा। बतावा ले। चला हियाँ से भागा। अब लियाऊ न जइहें। अब कतौ न जाबू। तोहार त्योहार होइ गयो। बतावा, उतनी दूर से आइन बहिन बिटिया, ई हरामजादी राखी नाहीं बांधे दिहिस, केवारा बंद कइ लिहिस। हाँ साला, उतनी दूर से हम आए, गिरत परत, पारिस पूरा एकदम प्लान चौपट कइ दिहिस। अब कतौ न जाब, अब कतौ न जाब, लिया कि हियें नहु रही हैं, तो पता लागे का बा त्योहार, का बा रक्षाबंधन।